छपरा पई बोलई चिरैया, आजा परदेसी अवैया। छपरा पई बोलई चिरैया, आजा परदेसी अवैया। ए, हमरे चमेलिया के पेड़वा में त एक्को पतिया ही नाई रहि गए, कुल पतिया ही झरि गए बा। का जानी झुराई त नाई गवा पानी बिना। आई हाँ बहिनी, का करी, चली गए रहन दुई दिन नेउते। हमरे नंद के बिटिया के बियाह रहा ना, त वही दुई दिन लाग गवा हमका। और नाहीं त बहिनी घरे रही थी, त संझा सबेरे दूनो टेम हम पूरे जेतना पेड़ बैठा ही सब में पानी डारी थी। आखिर बहिनी जैसे अपने सबके भुखिया पियासिया लागत है, वैसे वनहु सबके लागत है। और देख लिया बहिनी, हमरे घरे के चारा ओर तुहे पेड़े पेड़ देखाए, फूल पाती पेड़ कुल बैठाए है। आमे का पेड़, नीबी का पेड़, जमुनी का पेड़, महुआ का पेड़, अमरूदे का पेड़, केरा का पेड़, पेड़ त पेड़े हुए बहिनी, हमरे घरे फूले के गिनती नाई ना कि कौने किसिम का फूल नाई हम लगाए है। गेंदा कै, गुलाबे कै, चमेली कै, बेला कै, सूरजमुखी कै, गुलबहार, छुई मुई, सब पेड़ हम लगाए है बहिनी। आ फूल त बहिनी जवन लगाए ही तवन लगाए नहीं। हमरे दुआरे भरे में देखबू त सब्जी सब्जी तुहे देखाए। यहाँ हाता बने बने आ मस्त कुल सब्जी लगाए देहे है। जैसे कि बहिनी कोहड़ा, लौकी, भिंडी, करैला, नेनुआ, सरपुतिया, तरोई, खीरा, खरबूजा, तरबूज और भुट्टा। भुट्टा त बहिनी एक बीघा खेतवे में बोए है, अब अपने अगुअरवा पिछुअरवा बोए दे है 10-10, 12-12 पेड़। आई हाँ बहिनी, गाँव में रह के माटी का फायदा ना उठाए पावा त कवन फायदा? गाँव में त चाहे जवन चीज बोए दिया, बढ़िया तैयार होइ जात है। ताजा फल, ताजी सब्जी अपने उगावा, अपने खा। बहिनी खाली वीडियो देखे फायदा नाई ना, कुछ बतिया माना करा हमार। जैसे बहिनी बरसात का सीजन आवे वाली बा, त हम त डिसाइड कइले है कि हमका अबकी बारिश में तीन पेड़ आमे के, दुई पेड़ महुआ के, दुई पेड़ अमरूदे के, और एक या दुई पेड़ पपीता के, एक पेड़ नीमी के, एक पेड़ जमुनी के, एतना पेड़ लगावे के बा। त बहिनी अगर आपो सबके अगुआरे पिछुआरे बगिया में खेते में कहूँ जगह हुए त तू सब जनी आजे डिसाइड कइ लिया कि अबकी साल बरसात में केका कई पेड़ लगावे के बा। जान लिया बहिनी, फायदे बा, नुकसान नाई न पेड़ लगाए से। एक दुई साल में बड़ा होइ जइहें, बढ़िया फुलाए लगिहें, फरे लगिहें, फलो खाए के दइहें, हवा तो दइहें, और वातावरण जौन शुद्ध रहे बहिनी, शुद्ध रहबे करे। अब आज के वीडियो बहुते मजेदार बा, एकदम झगड़ा कॉमेडी। तो सब जनी खूब ध्यान लगा के देखत जाए। ओकरे पहिले सब जनी फटाफट कमेंट लिखत जा कि के केतना पेड़ लगाए अबकी बारिश में। हाँ, अपने नाम के साथे अपन पता लिख दिया जाए और साथे साथे बताई दिया जाए कि के कई पेड़ लगाए, ताकि अबकी कमेंट वाले वीडियो में आप सबके नाम के साथे साथे आप सबका कमेंट पढ़ी और सबका बताई कि के केतना पेड़ लगाए। तौने बहिनी आप सबके देखा दाखी औरो सब जने दू दू चार चार पेड़ लगावे। ऐसन देखी दाखा बहिनी अगर एक एक दू दू पेड़ सब लगाए दइहें तो 2-3 साल में ढेर हरियाली होइ जाए। तो अगर हमार बात नीक लाग होए तो सब जनी आज डिसाइड कर लिहू कि पेड़ लगावे के बा तो लगावे के बा अबकी बारिश में। अब चला बहिनी कॉमेडी का आनंद लिया। छपरा पई बोलई चिरैया, आजा परदेसी अवैया। छपरा पई बोलई चिरैया, आजा परदेसी अवैया। अरे कहाँ परदेसी आवत है बड़की जिज्जी? अरे आ ललका बहिनी, हम तो ऐसे गवनई गावत है हो। और या जा बड़की जिज्जी, हम तो कही बड़कऊ आवत है कमाए के। हाँ भाई, एक महीना नाई भवा गए, तुरंते फाट परी है आई के। अरे जिज्जी, अबकी कहाँ से टिक गए बड़कऊ? ना एक महीना रुकत ना रहे, भाग के घर ले लियत रहे। अरे बहिनी, उनका चली होती ना तो दूसरे दिन भाग आए होते, लेकिन हम उनका पहिले न बताई दिए है, एक साल के पहिले अगर आया घरे तो जान लिया बेलने के मार पड़े। जा बड़की जिज्जी, आ जाई का बहिनी, देखत है चटकीला वटकीला के मनसेधू कमाए कमाए घर दुआर कुल बनवाए लिहिन। तोहरो मनसेधू 12 मास बम्बई कमात बा, तुहू दुई तल्ला बनवाए लिहू। दखिनाही के ईटा ऊटा गिरी गवा बाटे, बस एक्के साल में वहू के बनी जाए। तब बहिनी तोहरे सबके मनसेधू त कमाए कमाए बनवाए लियत है घर दुआर, बढ़िया एक दुई साल में पक्का में रहे लगबू। आ हम वही मड़ाइए में रही। अरे नाही जिज्जी, तू मड़ाई में ना रहा, बड़काऊ के पठाई दिया बम्बई, जाए कमाए के आवे और तुहू पक्का बनवाए लिया। पठाए तो हई बहिनी, और कैसे पठाई? एक मारत पठौबे किहन है। अच्छा, चुप्पे चुप्पे बड़कऊ खदेरी दिहु कमाए ताईं। चला छोड़ा हटावा बहिनी, जे गवा ते गवा, है नहीं तो। अच्छा ई बतावा, कहाँ आज हमरी वरिया बहरिया परी दोनों जनी? ए जीजी, दू ठी हरियर मिर्चा हुआ त दिया तू हमका। चार ठो आम लाए हुए बगिया मा से ना, चटनी बहुत जोर खाए का मन कहत बा। चलत हई बढ़िया आम के चटनी बनाउब एकदम खट्टी खट्टी, तब उहे खाब रोटिया लाए। मिर्चवा तो हम दइन दिया बहिनी, लेकिन चटनिया हमें दिए के परे तुमका। अरे लइ लियो जीजी, लइ लियो, अब पीस के लाके पहुँचाए जाब तोहरे घरा। हाँ, पहुँचाए दिहु, ना दोबारा हम तुमका दियब ना मिर्चा उर्चा का, जान लिहु, ना रोजे मांगे पहुँची रहा थे। अरे नाही जीजी, पीस के पहले तुहिन का लाइके देबे। अरे हे जीजी, हम तो भुलाइन गयन, हम तो आए रहन पाइप ही मांगे, वह अपन पाइपिया दे दिया तू तीन चीज के। कवन पाइप? मोटरवा वाली, टुल्लू पंपवा वाली वही? अरे नाही जीजी, टुल्लू पंपवा वाली नाय, जौने से खेतवा सींचा जात है। दे दिया जीजी, बस 10 मिनट के काम बाटे। कि गैर लगायन कि अब्बे तुरंत लाके तुहे दे दिया धोए धाए के पैपिया। धत तेरी की, अरे मोरी माई। का भा जीजी? अरे बहिनी, हमार पैपिया तो 3 दिन से खेतवे में परी बा। जा जीजी, 3 दिन से तू खेतवे में से नाई लायू पैपिया, जबकि उठाए ले गा हुए तो। अरे उहै तो रे ललकी, हमार तो चुड़की सोटा होई जाए, इतनी महंग पाइप फिर से खरीदे परे तो। जा जीजी, वही लागे सींचे, वही लागे उठाए ना लावे, हुआँ तू धई के चली आई। अरे बहिनी, हम की खेत लगाए होत रहन कि आपन पाइप बटोर के लइके चली आवत रहन, लेकिन बहिनी वनही करिया जवान है, कहेन कि भौजी रहै दिया, हमहू सींच ली, तब अब्बे पाइपिया लाके पहुँचाए जाबे। और देखत यह बहिनी, आज 3 दिन होई गवा, पाइप लइके ना आए। अब भले किहू ललका बहिनी हमरे होश कराए दिहू ना, आजो ना हमरे ध्यान हो। एकरे माने ललका जीजी न मांगे आए होतिन पाइप तो तोहरे यादो न रहत। कहाँ याद रहत बहिनी, हम तो सोची घर आए के धरी बे। हाँ तो जल्दी जा जीजी, ना कौनो उठाई लइके होए ना तो ताक के रह जाबो। अरे बहिनी यही लागे हम जात हई, अगर मिल जाए पाइपिया तब अब संझा वाले आउ ले जाए। हाँ ठीक बा जीजी, जा तू लइके आवा पहिले, अब तो संझा वाले सींचबे करब। देखत है रे दखिनाही, बड़की जीजी काम एकदम अलबेले रहत है। हाँ देखत ना है, केहू भला पाइप छोड़त है खेते में खेत सींच के। और का बहिनी, चोरन के कौनो भरोसा बा? जब लहसुन उखाड़ ले जाता है, भूसा भरी ले जाता है, कंडी चोराए ले जाता है, पाइप छोड़ देई है। अरे ललका जीजी, और केहू तो की जान नाही छुए, लेकिन ये दरुहवई जवान है, दरुहवई जवान घूमा करत है गौवा में, पिए के मारा ले जाए के बेची नहीं है, कौन भरोसा? और का रे दखिनाही, यही के मारा बहिनी हम तो अपने दुआरे मोहरे तसला बाल्टी कुछ नाई धरी थी। परसों चटकीला तसलवा एक बेरा उठाए लइ गा रहा, लइ जाके बेच के दारू पी ले रहा। फूंका परे जाए जीजी, पहिले ऐसा कुल अपने गाँव ना होत रहा, अब होए लाग। अच्छा हे दखिनहा, कलिहा अमवा तूर के लाई हूँ कलमिया वाला, और गलकवा बनायू हमका नाय खवायू। अरे जा ललका जीजी, तू तो जवन बात किहू काव कही, एक कराही भर के गलका बनाए रहन, कहे विश्वास न परे ललका जीजी, कुल बटइन भर का भा। एक कटोरा बड़की जीजी खिया पहुँचाए रहन, एक कटोरा चटकीला खिया पहुँचाए रहन, एक कटोरा पतरकौ लइ गई रही, एक कटोरा कल्लू के माई लइ गई ही, और एक कटोरा हमार देवरानिया आई रही ही। कहिस, "दे दिया दीदी, हमार बहुत जोर गलका खाए के मन कहत बा।" हम कहन, "लिया लइ जा, खा।" मने सबका बाँट दिहु, आ हमें नाय दिहु। चुप रहा तू ललका जीजी, हम खुदे नाय अपने जीभी तरे धरेन। चिंता ना करा ललका जीजी, आज बनाउब फिर गलकवा, आ एक कराही भर के बनाउब। अब हमहू तुहू खावा जे, बाकी केहू के दिया बुआ बना। हाँ, रोजे बटरी ना बाँटब। ठीक बा दखिनहा बहिनी, बने बने धरे रहू, अब जब खेतवा सींच के लौटब तब खाब वही लागे। हाँ, हाँ, धरे रहब ललका जीजी, चला। या देखा, एतना भुलक्कड़, हाँ, एक जने सींचत रहे खेत, खेत सींच लिहिन और पाइप यहीं भुलाई गए। लावा घरा जाती नहीं, हम ही ले जाई। ई दुई पाइप किया कई, किया कई हुए। ई वाली ज्यादा बड़ी देखाती बा, ऊ वाली छोटी देखाती बा। ई हमरे जान 4 किलो वाली आटे। आ ई त पक्का 5 किलो जरूर होई। लेकिन हमार पाइपिया त उज्जर उज्जर रही, ई कैसे नीली होई गए? का जानी केउ बदल के आपन धई के हमार त ना उठाई लाई गा। वैसे 4 किलो के पाइपिया हमारा रही, तब यह छोटकी पाइपिया उठाए जाई, जे बदले हुए ते उबे करे मांगे। नाही, जब केहू हमार बदल के लइके चला गा, तो हमहू चलत हई बदल के लइके जाब। जब 5 किलो वाली धरी बा, तो 5 किलो वाली उठाई ले जाई, का करब 4 किलो वाली ले जाए के। हाँ, इहे सही रहे। आई हाँ बहिनी, कौनो केहू चीन्हत बा, दुनो पाइपिया एक्के खान हइये बाटे। केहू खेतवा में आए के तौले ना लागे कि कौन 4 किलो वाली है, कौन 5 किलो वाली है। यह 5 किलो वाली जात है, उठाए ले जाब, बाकी जे के हुए ते अपन लइके जाए। ससुर घरा देखि आयो, अरे मोरी अम्मा ससुर घरा देखि आयो। हमरे ससुर जी कई बड़ी बड़ी मोछिया, हमरे ससुर जी कई बड़ी बड़ी मोछिया, बड़ी बड़ी मोछिया, बड़ी बड़ी मोछिया। मैं कैंची से काटि आयो, अरे मोरी अम्मा मैं कैंची से काटि आयो। हाँ? मैं कैंची से काटि आयो, अरे मोरी अम्मा मैं कैंची से काटि आयो। यह परी बा हमार पाइपिया। ओही रे मोरी मैया, 3 दिन से यही घामे में परी बा। मिला याद करियऊ दहिजरू पुतऊ, हमसे कहिन बड़की भौजी पाइपिया वही लई ना जा, अब्बे हम सींच के तोहरे घरे पहुँचाई दियब। अहो देखा, खेत सींच लिहिन, आ हमार पाइप यही बहाई के चला गए, उछिन्नी गाड़ू। अब आया मांग लिहा, अब दे देब तुहका पाइप, तुहका भगवती माई लूट के लइके जाए। यही घामे में हमार पाइप बहाए हैं, अब्बे केउ चोराई लइगा हुअत है, उठाई लइगा हुअत है, त हम हुआँ देखती रहन है। ये नहीं करेठऊ से हम डांड लीत, अगर हमार पाइप चोरी भई हुअत त। उ तो कहाँ बचि गए बा। देखी कहूँ कटी वटी त नाई गए बा, फाटी वाटी त नाई गए बा घमवा से। नाहीं त हम करेठऊ से आज डांड लइ लियब, डांड। बतावा, 1000 का पाइप ही रही है, 1000 में 1 रुपया कम नाई भा रहा, 50 पैसा कम करे रहे खाली। नाही कहूँ कटी वटी त नाई देखाती बाटे, नीक सोक बा पाइपिया। लेकिन ई का, ई तो पाइपिया जैसे कम देखाती बा, कौनो आधी काटी लइगा का? आई हाँ बहिनी, हमार 5 किलो के पाइप ही रही, 5 किलो में एक्को पौआ कम नाई रहा, पूरे पूरे 5 किलो रही। आई तो हमें हलुकी देखाती बा, आ पाइपिया के डिजाइनियो दूसरी मेर देखाती बा। बहिनी, कौनो हमार पाइपिया उठाए त नाई लइगा, अब बदले में आपन पाइपिया धई के चला गा। का बताई, आजकाल के जुग जमाने में केहू के नियत के भरोसा नाई न, कब केकर नियत बिगड़ी जाए। पाइपिया फुरे बहुत हलुक देखात बा, हथवा में उठाए पी तो पता चले। चला कौनो बात ही नाई न, होई सकत है घमवा लागे से एकर वजनवा कम होई गा होए। का कही बहिनी, हमार त जियरा डेरान रहा, कहूँ हमार पाइपिया न गायब होइ गए हुए, लेकिन भगवान का शुक्र बा कि मिल गए। भला कहा कौनो के निगहिया नाई परी हियाँ ले, न जान लिया गइबई रहत। बड़ा घाम होत बा बहिनी, अब लइ ली पाइप और हियाँ से भागी। एकदम खड़े रहाई सी नाई नहीं है, जान लिया। हो जैसे मन करी वैसे लसार के चलब, हो जैसे मन करी वैसे लसार के चलब। हो हमरे सैया जी के कीनल हा साड़ी, ननदी हम तो झार के चलब। हो हमरे राजा जी के कीनल हा साड़ी, ननदी हम तो झार के चलब। ला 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 ला। अरे, हियाँ कहाँ बा पाइपिया? कहत रहे हमरे एक जने कि वही मोटका जिज्जी खेतवा में धया है, हियाँ तक को पाइपिया नाई देखात बा। कहाँ लुकवाए दिहिन नाई देखात बा। यहू अरिया नाई ना, ए हरिया देखी त, यहू अरिया कहूँ नाई देखात बा, यहू अरिया नाई देखात बा कहूँ। आखिर कहाँ धई दिहिन पाइपिया? एक मारे इनसे कही थी कि जैसे खेत सींचा तैसे तुरंत पाइप बटोर के उठा के लेके चला आवा करा, लेकिन इनके आदत खराब बा, खेत सींचत के नाई थकते और पाइप लेके जान थक जात है। अरे का वा हेरत यह भौजी, कुछ हेराए गा बा का? अरे गुठला बहिनी, पाइप यहीं कहूँ हक जने धई देहे हैं, उहे ना मिलत बिया। पाइप? हाँ बहिनी, मनही तोहरे भैया आए रहे सींचे, सींच ऊंच के तब के तरवा वरवा बटोरे लागे और वैसे मोटरवा लेके चला गए और पाइपिया यहीं धई दिहिन। हमसे कहिन जा ले आवा, तो हम कहन लावा खाना वाना खाई ली तब वही लागे जाई। अब वहीं के आए के देखत है हियाँ पाइपिया ही नाई ना, का जानी केउ चोराए त नाई लइगा। कौने रंग के रही तोहार पाइपिया? वैसे लीली लीली रही बहिनी। लीली लीली? अरे वैसे पाइपिया तबहीं हम देखे मोटका भौजी लइके जाती रही। सही कहती है गुठला बहिनी। अरे अबहीं हम अपने आँखी देख के आवत है, यहीं कहीं लइके जातिन रहिन ही। अबहीं यह गई, अबहीं यह तुरंते जातिन हैं। नाही बहिनी, मोटका ना चोराई है। दूसरे केहू का तो हम माने लीत, लेकिन हमरे मोटका के ऊपर ना विश्वास बा, वही ना केहू के सामान छूती। हम ना जाने कि चोराए के लइके जाती हैं, परसैधे लइके जाती हैं, लेकिन हम देखेन मोड़वा पाइप धरे रही, नीली लीली रही और लइके जाती रही। होइ सकत है बहिनी कि मोटका हमार पाइपिया चोरा के लइके चली गई हुए, काहे से उन्हीं खेतवा में धरे रहे हमरे हुए। केहू के नियत बदलत थोड़ो देर लागत है। जात है यही लागे उनके घरे, कैसे हमार पाइप लइके गईन? हो देखा, 1000 में 200 रुपया कम रही ही, 4.5 किलो पाइप बा हमार, और लइके चली गईन। अरे वनहुत पाइप खरीदे रही, काहे ना अपने से सींचतीन, काहे क हमार चोराए लिहिन? अरे बहिनी, अरे बहिनी, सोचे होइहैं एनहू क पइपिया चोराए के धइ ली, इनके वाली से सींचब और अपन वाली सींच के धरे रहब। लेकिन अबहीं हमका जनतीन नाई नीक के मोटकऊ, एक ठो सरी आलू हम नाई केहू के दीत, तब पाइप हमसे संतोख होए। आज तो मोटकऊ भद्दरई बाय। आवत है मोटका जौन मजे से हमार पाइप उठा के लइके चली गई। ये कोयला भौजी एतना काहे गुस्साती हैं, जबकि पैपिया त मोटकऊ भौजी के रही, हमरी जानो अपने पैपिया लइके जाती हैं। जा रे जाए, झूठे हमहू बताए दिहन, लागत बा अब झगड़ा होइ जाए। लावा जाई देखी त। ओ देखा, जैसे फ्री में आवत है पाइप, रुपया नाई लागत। अरे, देखे होइहैं इनके सही करे बा, वही मारा उठा के लइके चल देहे होइहैं। अबहीं हमका जनती ना कि केतनी बियानी हम हई। हाँ, ऐसे सीधे ना देखे। सोचती हैं इनके पैपिया लइ जाए के पचाए लिया बे, तो हम पचावे ना देब आपन पैपिया। हाँ, निखार लिया। गाड़ के धरे होइहैं तब हम निकरवाए लिया। थाना पुलिस चाहे जवन करे के परे, लेकिन हम आपन पाइप लइके मान। चाहे आज लाठी चली जाए, गुम्मा चली जाए, लेकिन आज हम आपन पाइप लइके रहब। का रे हे झिनकुआ, तोर माई कहाँ है रे? अरे चाची, अबहीं किहीं रही मम्मी, गईन घरा। कहीं जाए भूख लाग बा, खाना वाना खाए के सोई। अच्छा, हमार पाइप चोराई के हमका बेचैन कइ दी, अपना जाए के मजे से सोवती है मोटका। दूसरे के नींद हराम कइ के अपना मजे से सोवे जाती है मोटका। आवत है तुहाँ सोवाई थी नीक के। अबहीं पिछले महीना मम्मी उठा के पटके रही, एक हाथ टूट गया रहा, तब इनके आदत ना सुधरी। जब तक झगड़ा कइ ना लेतिन केहू से, तब तक इनके चैन ना रहत। जा, जा, आज प्रसाद पाए जाबो। झिनकुआ, ए झिनकुआ, तनी एक लोटा पानी ले आओ भैया। कहाँ गई? कहाँ गई? अरे का अरे कोइली, केका ताई हेरत है? कहाँ गई तोहर मोटका पतोहा? कहाँ गई भला मन का तनी ता? अरे का भा रे कोइली, तोर मुरैया उखाड़ लाए बा मोटकी का? मुरैया गजरिया जाए अपने ऐसी तैसी बूढ़ा, बलावा पहिले वनका त बताई। अरे का एतनी आग बबूला भई है, रहि जा बलावत है। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिनिया, हये कोइली बलावती बा तही का। का वा अम्मा, केथू ताई बलावती है? हम नाय बलावत है, हे वा उहे कोइली बलावती रही। अरे का भा हो कोइला बहिनी, काहे एतनी गुस्सानी है? गुस्साई न त का, तोहार आरती उतारी मोटका भैंसिया। अरे मोरी माई हो, हम तुहका बहिनी बहिनी करत हई, आ तू हमका अन्नासे के मोटका भैंसिया कहती है। का तोहार बिगाड़े हई? का करे हमार पैपिया उठाए लाई चोराई के मोटका? कौन पाइप? हम का करे तोहार पाइप उठाए लाउब? हम तो खाली आपन लइके आए हई। कहिया तू खरीदे रही पाइप? उ हमार पाइपिया, तोहार ना हुए, लाइके दे दिहु कल्ले में। हो देखा या न कहे, अबहीं पिछले महीना हम खरीदे न 1000 के, आ तू कहत या हमार पाइप हुए। लावा देखा, अब हम खुदे चीन्ह लेबे हमार पाइप, हम अपने पाइप में निशान लगाई, हम अपन पाइप चीन्ह लेब तुरंत। तू ही हमार पाइप लाई के धरे है। अबहीं गुठला बहिनी हमका बताई नहीं कि वनही लइके जात रही खेते मा से पाइप। लीली लीली पाइप बा हमार। लीली लीली पाइपिया तो हमारा बा। तोहार कैसे बा, कैसे ना, हमसे ना मतलब बा, लेकिन तू जौन पाइपिया लाए है, वो हमारे हुए। अरे गजब जबरदस्ती करती है बहिनी, 3 दिन होई गवा, हम खेत सींचे गए रहन त करिया कहिन कि भौजी पाइपिया धई दिया, अब हम सींच लियब त पहुँचाए देबे, तब से हम छोड़ के चली आए रहन। अब आज तीसरे दिन गए नाने त वहीं परी रही है, तब हम उठा के लइके आएन। हम अपन पाइपिया नाई चीन्ही, लीली लीली पाइप बा हमार। उ पाइप तोहार ना हुए, उ पाइप हमार हुए। अच्छा, तब हम पाइपिया आधी काटी लइ गयू, हमार 5 किलो पाइप ही रही, हम लइके आएन त हमें बहुत हलुक देखात रही, हमका लागत केहू काट के लइ गा बाबा हमक पाइप। हमका से बहाना ना मारा ज्यादा, 4.5 किलो पाइपिया बा हमार, अउ उहे पाइपिया आ जौन तू लइके आए है। कल्ले में दे दिहु मोटका ना, फिर अब्बे फिर भलमनसी बिगड़िन जाए। अरे लाए के देखाई दिया, इनके संतोख होई जाए, इनके हुए कि नाय। हाँ, जा ले आओ पाइपिया, लाके देखाई दे। लइके आवत है पाइप, अगर तोहार पाइप ना ठहरी ना, तो यहीं पटक पटक मारब तुहका। पटक के तो हम तुहका मारब मोटका, जौन है हमार पाइप चोराई लाए है। रुकी रहा भतार काटो, हम उठाई लाई पाइपिया, तब्बे तुहका बताई। ले, देखो कोइलहंटी, देखो, देखो, हमार पाइपिया कि तोर पाइपिया? अरे माई, माई रे, इहे तो हमार पाइपिया हुआ बाई करे। मोटका, चोराई के लाई के घर मा धरे है वो हमार पाइप, आ तब के कहत है कि हम नाई लाए है। हे लावा, कल्ले में दिया हमार पाइप। या, हम चीन्हत है अपन पाइप, देखा कैसे रिघारा परा बा। ये हमरे पाइप में ठावे ठावे रिघारा परा रहा, देखा, हमरे हुआ बाई करे। भतार काटा, कोइलहटा, ई तोहार पाइपिया हुए तो हमार का होई गए? हम का जानी तोहार का होई गए, बाकी ई हमरे पाइपिया आया। अब लावा हमका दिया हमार पाइपिया, हम जाई। ऐसे कैसे दे दिया कोइलहटा, कैसे दे दी? पहिले हमार लाए के दिया, तब एका दिया। हम कहाँ से लाए के दी मोटका? काहे के हम लाए के दी कहाँ से? और जब हम लाई ना गई, कहाँ से लाए के दी? अच्छा, बड़ी चालाकी है। जौन हम लाए ही, वो तुमका दे दी, और जौन हमार गायब भय बा, वो हमका मिलबो न करे। जबले हमार पाइप न मिली, तबले हम दियब ना। कहा था हमार पाइप दे दिया मोटका, बाकी तोहार जहाँ हुए जाए के हियरा। कहाँ हेरी कहाँ? तू ही लइ जाके धरे होबू चोरवाइ के भतार काटो, तबे तो तोहार परी रही वहीं। केहू पाइप वाइप ना लइके गई अपने घरे, ये हमार पाइप हुआ, हमें दइ दिया, हम जाई। ऐसे कैसे दइ दी तुहका, लइके जा घरे? का होइ गए हमार पाइपिया? हमार पाइपिया का होइ गए? पूरे 5 किलो के पाइप बा हमार, 1000 में 1 रुपया कमी ना भई रही। अरे तो तोहार जहाँ हुए जाए के हेरा, हम का करी? अरे रे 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 रे, बड़ी चालाकी है, हमार हेराई गए बा, और जौन पाए है चली उहउ तुहका दइ दी। तू ही तो अपने माई के दूध पे है, तू ही बड़ी चालाकी है हो। हे मोटकऊ, अब बहुत ज्यादा होत बाटे, ज्यादा चालाक फराक ना करी, बताई दिया थई। हमार पैपिया सोझे दइ दिया और जाके आपन हेरा। एक पहिले हटा भतार काटा, तोहार खटिया निकारी, तोहार दनिया कारी, तोहार सत्यानाश होइ जाए। पहिले हमार पाइप जौन लुकवा के धरे है, लाइके हमका दे, तब तोर वाली दियब। हम नाहीं धरे हई मोटकऊ तोहार पाइप वाइप। नाहीं धरे हऊ त जा, जा भतार काटब, हम इहे वाली ना दियब। जबले हमार न लौटबू तबले हम दियब ना, चट्टिनिया। या कहता हमार 5 किलो वाली पाइप चोराए के पहिले से धइ ली, ऊपर से जौन लाए है उहउ मांगे चली आई। ये नहीं तो अपने माई दूध पे है जैसे, बाकी सब बिदुअरई बाय। चलिन जाए कोयला हटा भतार काटो ना, ये पटकिन पटक मार तुमका। हमका मारबू मोटकऊ, हमका मारबू, रह जा तू पाइन जा। लियो मोटकऊ लिया, पकड़ के बरवा उखाड़ी लिया तोहरा। अरे मोरी मैया हो, अरे बापा रे, अरे कोई लाठी भतार काटी बरवा उखाड़ लियत बिया। मोटकऊ नहीं के, तोहार खवाई देवनी बाटे, खाली घरहिन में बाजे जाना तू हमसे। वसे कमजोरी है यू, बारू खुरुआवती है वसे, पकड़ के झोंटा उखाड़ ना लिए तू। जब हमार बुढ़िया कहत बा तब न उखाड़ब, अब तो हम कोई लहटा के पूरी खपड़िए साफ कर दी। रह जा करिएठा, रह जा, जवन जुरका बांधे है ना तोहार जुरकवा आज उखाड़ लिया। अरे मोरी माई हो, अरे बापा रे, अरे बापा रे, अरे मोटकी मार डावत बिया रे, अरे ग्वाल लगा हो, अरे गौवा वाले बचावा केहू, मोटकी मार डारत बिया। कोइला हटाओ, आए नहीं हमका मारे, बार उखाड़, मारत मारत ना दुरुस्त कइ दिया। अरे ग्वाल लगा बहिनी के बचाई लिया हो। अरे राम हो, अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी ना मारा हो, अरे दैया रे, अरे बापा रे बहुत पिरात बा, अरे बड़की जिज्जी छोड़ दिया। नहीं, नहीं, लइ लिया भतार काटो, लइ लिया, पाइप लियाबू और पाइप लियाबू, आवा दी तुमका पाइप। अरे बड़की जिज्जी छोड़ दिया कोइला का, तोहार पाइपिया हम लेहे हई। ई का कहत है रे बरसतिया के माई? अरे जिज्जी, हमरे चिंटुआ के पापा पाइपिया लइके गवा रहे, अब हम जानी नाहीं लइ गवा है, तो हमहू उठाई लइ गए नहीं माँ का एक पाइप। अब घरा जाके देखेन तो हमार पाइपिया धरी रही, तो हम कहन लइ जाई लौटाए आई कि जान तोहरे हुए। उ पाइपिया कोइले के आ जिज्जी, ई तोहार पाइपिया हुए जौन हम लेहे हई। जा भतार काटा, तोहरी जाति झोटा नचौवल होई गए। अबे मर्डर होई जाता का जानी के, आई ना होती तो। हाँ?